आटा तो ना हुए। आटा ना बाटे, अब गेहुआ झुराए गया बाटे, एकर रच के खूब बढ़िया के पछीन के खूब रच के केराई के पछोरा। देखा, हम कब्बा के घरे में का काम करते, अम्मा बतावा, खाली दाल चावल डले, कब चीज खइबू? तोहार रोटी चाहला, का खइबू? कहत रहे दुलहिन। का अम्मा? काली के पनीरवा खाए रहे ना, हाँ। हमका बड़ा निक लाग रहा है। आज हमार मना कहा त फिर मंगाई जाता है, फिर बनाई जाता है। ए अम्मा, ज्यादा पनीर मत खायल करा, ज्यादा पनीर खइबू ना तो तू सोच तोरा लीवर में सूजन आ जाई, तो वही लेके मिस्त्री बुला के तार चकबाल कसवावे पड़ी ना, सोच ले है। ए बहिनी, वो जौन झन्ना मिस्त्री हैं, हाँ। उनका बोला के कसवाए उठे, दुनो जनी कसवाए लेबई। अरे, तोहार कमजोर, हम तो जवान जुहान ही, हमार का कमजोर रही? जैसे बने त खाबू, त का हम अकेले खाबे? तोहूँ त खाबू। ना, हम तो दुइये पीस खाइला, तू तो आठ सरियावलू। का करी बहिनी, हमरे भूख लाग रहा था खाए। हाँ, तब का। तनी खूब केराई पछोरा का तो। कैसे अम्मा? ऐसे? तब का? ऐसे? तब का, जौन अखिया पथिया रहा, कुल निकर जाए रच के खूब नगद। देख, कैसे पछोर के एक बार बतावा त। अरे बहिनी, ये देखा, हाँ। अब हमरे बिसर जब पहले कुल पछोरे रहे हैं, हाँ। ये देखा, ऐसे खूब ऐसे के फटक के पछोरा कर रच के नगद का। अच्छा, ये एक बात पूछी अम्मा, हाँ? सही बताइहे। पूछा। तू अपने जमाने में का का कइले हऊ? हम त लगत पूरा एकदम तड़ी पार कर चुकल हऊ। ए बहिनी, हम अपने जमाने में दुलहिन काव तोहसे बताई, हाँ। हम जवन जवन कई नाय, हमरे गाँव क्यों न करे? क्यों ना? ऊ तो हमको पता है कि कितनी छहरबाज हो ये उम्र में, अपने उम्र में का कइले हऊ। छहरबाज नाय रहे, लेकिन केहू छहरबाजिन से कमौ नाय रहे। ई तो बुढ़ऊ से बतौले रहलन। ओकर बाबू? ना, जौन नैहरे वाला बुढ़ऊ उतार रहलन। अच्छा, जौन हमारे यार। हाँ, एक दिनवा जौन बोलौले रहलू रतिया के, हाँ, हाँ। उहर रहन ना। ये बहिनी, तोहसे मिल गया रहन। हमसे ना मिलाल ना, तोसे मिलाल ना। हाँ। हम घरवा में रहली, तो हम कहली, "अंकल जी का तो कैसे निधरिया ताक झाँकलो?" कहा, "तोरे बुढ़िया खोजे।" तू के है? तो ए बतावल। अम्मा। ई के हैं? ए, तो सुन ले, बहुत तोरा चूल्ही नावल है। आ गई नी। ए बहिनी, चूल्ही ना, हमरा तोहार का करेजा फाटा था। अम्मा, हमरा चूल्ही ना रख दे, तो हमरा नावा, नावा चूल्हिया। ये ऐसान के कर धूजाब हाथी ऐसे। चूल्हा इनका ना आवत। चूल्हा ना आवे, ना आई आवत। ना आई लग, टेढ़ हो जाला कन कैसे ऐसे। तो आई टेढ़ हो तो चूल्हवा तार कहाँ से सो जाई, अपने पतोहिया से कहता, तार पतोहिया एकदम हट्ठी कट्टी बा, दू ठे थपथपा के डाल दे, का दिक्कत बा? पतोहिया हमारे ना सहारा ही ना, ना आवत। तो का करे, शहरी ले लू, देहाती ले लू? पतोहिया सहारा ही, और तू कहाँ का हऊ? देहाती। देहाती हो, तोहर चूल्हा नावे के सहूर नाई बा का? तोहर माई सिखाए रही? गोली खेलत रहे, गोली। अरे मोरी माई। लवंडन के कि लवंडी के साथे? नाही, लवंडी के संग। आए बनी लवंडी का तो गोली खेलत ही। वही हम आए? पूछत हई ना। देश भर छिछोरन संगे गोली छर्रा उड़ाइन, गोली खेलिन, आ जाए हैं बड़ी नगद की भाई। देबू तास ना? खेलत रहू। नाही दीदी, त्यास ना खतरा, उ अम्मा, उ कथी देबू चूल्हा? ना, नाही बहिनी। नाही पड़ल चाची। मटिए कहाँ मिलत है? करेजा के बले हा, परावन के खेतन से हम सभी माटी लई आए। हम हाँ? तो का करब बताओ, तू कहना ना पड़ल हो। चूल्हा ना परा बहिनी, नाही। एक बोरसी ना रहे, रच के तापे तू कई बजे चूल्हा फूल्हा ना मेरे ठंडिया में पेटवा में लड़का बा ना, हाँ। जब ठंडिया में होई, वही बदे बोरसी अम्मा डरे। तब जब का? घर मटिया ना पावत रहो, खाली बोरसिया ना अरे, रहे। उ नैहरे से मंगौले ए बहिनी, तना से बोरिया में। बड़ंगा के खेतन से रच के वही खान के लिए आए रही दुल्हनिया हमार, रच के नैहरे से मंगा रहे, तू दुई बात बतिया, तुम कति नैहरे से, तू कति बड़ंगा में, तू तो खुद ही पकड़ा पकड़ चोद है, खुद जान पाए तो अच्छा, पकड़ चोद है। तब ठीक। का जाने? अच्छा, तब जाए न जब वो अम्मा। ना, दुल्हन, जा। चलो, अच्छा, ठीक हमरा है। चूल्हा फूल्हा ना है, ना आवा। यही रस्तवा से जाए, चाची, ई रस्तवा ना टूटल फूटल है। हाँ। मतलब, पानी बरसा लगा, रतिया में? पानी रतिया के बरसा लगा, फिर ओकरे बाद में आन्ही आला, पेड़ गिर गला। गिर वही पर जाबे रस्तवा बहिनी, चले। ऐसे, ऐसे, ऐसे चल। ऐसे जाबे? हाँ, ऐसे चल। चलो, ठीक है, ऐसे जा। देखल कर अम्मा, देखा, दोनों चूल्हा पर तो कि ना, ना जाता। नहीं, बात नहीं, निकल। डाक गई, डाक। डाक गई ना? डाक गई, सवतिया देख ना पाए। हाँ, ये अउरी हरामी का ना खाए बदे बहुत खाली ला सिखले, इनका ना सिखले। बरधास बाइन इनके चूल्हा ना आवे के ना सहूर बाटइ है। का बताई? हाँ। ए अम्मा, हाँ? दा हम ऐसन करा ना, हाँ। तू जा, हम दे पकड़िया उकड़िया के तैसे देख ले आवा। हला। हम जाके बोरिया लेके आवत है, हम भर लेब, ठीक है? ठीक बाटे, जाई जाके हम। बोरिया लेके आवत है। जा अम्मा, जा, वो पकड़िया देखा चिल्ला रहे दिन भर, उन्होंने खैया दिन पकड़िया भर ते आवा, हमार जियरा खाए में आवत रह जो आवत है। देखा, चूल्हवा मंगले, यहाँ देहनी ना, बहका देहनी। अरे हे देखा, बड़ा नीक नीक नावल चूल्ही चूल्हा, तीन ठे। अरे राजा, चला, कत्तो देखत लौकत ना हमरी। बुढ़िया से मांगे, बुढ़िया देस ना, बहकावत रहा, नावले नावे आवाला बुढ़िया, मत देहले से ना खाली। ससुई पतोहिया दूनो बहकौनी। हमरे जोन्हरी के रोटी सेके के रहल है। सोचे ले, ले, ले चली हम ताजा, बाकी गोबरी बरी कयाल ताजा है। अरे कहूँ लौकत नाहीं का। इनकरा उठाए धीरे से ले भाग चली। हमरे रोटी बनावे के है और संझा ले लिट्टी बनाए मोट के हमार पतोहिया बनाए के दे भैया खा। अरे उठता सब फूटे न। भागल बाप रे। इधर ले भागी कौन करे? अरे बाप बाप। बकरिया कब से हमार ब्याँ, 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 ब्याँ लगाए बाटे है। का मार चिल्लात हू, बतावा तनी। मार जब देखा तब लिया लिया इनका खियावतै रहित है। केथा बदे हकड़त हू, रहा कोई तोहका लाई आवत है, हरियर काटे है। हाँ, उनके चैतू खेतन से हरियर काटे लिया तो खियाओ। चल, इधर छगो अरस के नीचे आई, लिया ताई बाल के धरे है। खड़ी रहा, हम आवत ही लेके। अरे राम रे, हमरे तीन चूल्हा ना आए रे, एक चूल्हा हमार का होई गया? अरे भगवान हो, एखे हमरे माई, ए दुल्हनिया। हाँ, माँ। अरे माई, चूल्हवा का होई गया, जवन हम तीन ठे ना आए रहे? आय? बतावा ला, कवन सब खइवा लाई गए चूल्हवा रे? कवने के कान्ही आए रहे, हमार चूल्हवा उठाए लाई गए? का भला अम्मा? अरे अम्मा के माई, घरे में घुसरी रहा, वही कोफिलान रहा करा। देखा था उ चूल्हवा का हाल? आई हो, मैं का भल चूल्हा? का जानी का होई गया? आज कौनो हाथ सफाई कइल हम देखत ना आया हो। अरे का हम चोराए हैं का रे अम्मन? कैसन धतिया झाड़ दे। हम धतिया झाड़ एक ही हर, एक, दू, अरे दू ठे चूल्हा गा। हाँ, दू ठे चूल्हा गायब। वही कोने में घुसरी रहत है। अरे भतार का माई लोगे चूल्हा उठाए ले गइल भतार गाड़ू लोगिन, हैं? नावे के भात ना देखानी। करे हे सबथियो, आज दिवालिया बीते के बाद राँड़ लोगे तू, अरे दिवाली मनावत हो चटनिया बुजरा लोगिन, ए, हैं? बतिया सुना, आज घटका है, घटा घटका होला उ। अरे घना घटका के माई, तू बहुत आगे हऊ। माई हमार दिन भर पलंग तोड़त हईन, हम करेजा के बले माटी लई आए। आ माई हाथ चोरवाए दिहिन नानी लोगिन से। का हम काली का चुरा ले जा, तोहर कहाँ दिमाग हो, हम तो घरे में रहलिए। हे भगवान हो, कौने सवतिया के ना जुहात रहा लाई के भतार भूजी रे? अरे हाँ? वो अपन दीपावली ना जगौले सही कनी का कहती घटा घट वही दबाव हे भगवान हो, हम करेजा के बले माटी लियाए रहे। भैया गाड़ो लगे उठाए ले गइन भतार भूजिन। आय, अरे, ई ना समझ में आवत। बात बताई? का बात बताऊ? वो हमार करेजा सलगत बा। बात बतावे चली हई। अरे, चूल्हवा पगली मांगा गई रहल ना? पगली? चूल्हवा पगली मांगा गई, ये सब को हुआ हाथ साफ कर दो तब। ये लुकलेसनवा ना? हाँ। अरे, जो लोग स्क्रूपवा ढीला जानत है, जानत है। करे ओके तो हम कहे रहे कि चूल्हा नाय, नाय है। तो का हो करे आँख ना का? यूं ना देखी, यह रास्ता आवा जाए के हुआ। भगवान। ऐसा करम ना। तू जा ओकरे घर पहले चला पूछा। अगर ये भतार भूजो लई गई होई ना, तो एकर हम टंगरिया चीर के कल निधिया निकाल ले। अरे, पर टंगरिया ना छटकाए दे है। चल, अच्छा, देखी। टंगारी से। जाई हम देखी, तनी घर दुआर देखत रही। अगर ज्यादा अगर चोरौले रही, तो जोर से ऊंची आवाज में चिल्लाए, हम दौड़ के आ जाब। ज्यादा ध्यान चूल्हा पे दे रहा, चूल्हिया बा, चूल्हवा बा। चल, हम पकड़ ले, चल, चल, पकड़ ले, तू जा। खियाल से देखत रहो। हाँ, हाँ, जाई देखी, हम भतार गाड़ो की। ठीक है, ठीक है, अम्मा। रोड़ाऊ नहीं तो हम चूल्हा गोरब तार बैठ के मट्टी जैसे जना तो सोना, ला, ला तोप दे रही, तू यही में रह ना, यही में तू पड़ल ला, तोके में तो घर बार बूढ़ा बनौले है। अरे बूढ़ा तू रड़ाऊ, तू खुद ही राड़ हऊ, तू कम ना हऊ, जब काजर टिकुली लगाई बुढ़ाई में तो का होई? बतावा, इतना बेला हो गल, अम्मा कब के गइली, ना सोचत हिन कि कम से कम ना कुछ तो ईंटवा जोड़ देल होतिन, तब हम बनाए लेल होई। गैस भरावे ना चाहिए, पैसा लगावे ना चाहिए, बेटवा कमाई घसकइहन, बुढ़वा झूठ बोल बोल चटुआही करिहन, बिटिया के समरियन, ई न कहिहन कि हाँ लियावा अपने कतो घोट लिहन इनके उनके घरे बैठ के झुरात हम हई। इतना रिस लगल है, मन कहत ना मुरा के इनका चूल्ही में डाल दी तुरंते। अरे का बरबरात हई? अरे का बात अम्मा? अरे जवन मटिया धइल रहली ना? हाँ। तीन ठे चूल्हा नावा लाला, एक उठा लिया है। तीना चूल्हा डाले, चूल्हा डाले रहलू है? नाही, उ नौले रहनी ना, हम कहले रहे कि कहाँ छोटकी ले जा, बड़की रहा दे, तो अच्छा, माटी दलाल डाले भी ना? हाँ। हाँ, तो तब चूल्हिया ना डलवलू है? चूल्हिया डलवले तो कैसे अकेला उठा पाए हम? रख दे अम्मा, अब बैठा, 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 बहुत बड़ा नाम कह के अइलू अम्मा। तब का? अब ले चला, रोटी खाए खात रहलू ना? हाँ, हाँ, रोटी खाए खात। हाँ, तन से बहुत बनावा। बड़ा नाम कइलू है। कहा थी, कै झउआ मटिया लगल है खेतवा में के? तीन झउआ। तीन, दक्षिण में के उठौलू है? हाँ, नहीं, पूरब के। पूरब के उठौलू है? हाँ। लेकिन बड़ा सोन सोन महकत है अम्मा। अरे तो अम्मा, मटिया ना सोन सोन जितना झुरला उतना बढ़िया महकला ई। लेकिन उ चूल्हवा हमने दू मिला के लिए बहुत है, बुढ़ऊ भैया ना है, आदमी है क्या ना है, तू और हम है उन्हें। हाँ। जनता तो बकचोद, हमहू बकचोद। हाँ, मतलब? मतलब तोहरो ना आवत, हमरो ना आवत। ई कहा डायरेक्ट तू कहत बकचोद, हम बकचोद नजर आवत ही तुम्हें? तोहरा ना चूल्हा ना आवत, हमरो ना आवत, तो दूसर का देले रे ना आवे बदे। बतिया सही है, जब अगवा हरैया बकचोद रही, पीछवा हरैया बकचोद रहबे करी, इसे ऐसी बात हमरे ना आवत, तोहरे आवत, तब दूसर का कर ना आई। आ संझा तक जोना की लिट्टी बनाई और साग बनाई ना। हाँ, हाँ। लेकिन अम्मा, का बोल जाला, इतना दिन से हऊ, तोरे दू ठे लड़का, लड़की भाई ने, एक लड़का, हाँ। तो तोरे चूल्हा तू बकचोद रह गेलू? हमरे बहनी, हमरे कभो ना वही खाली आँखी देखे ना पात का करी। जे डल्ले बतावा, ओकरे गजब, लेकिन डाले आल हो, के डल्ले हा? हाँ? के डल्ले हा? उ दिलजनिया रहा। दिलजनिया। अच्छा, बड़की माई, अरे, लेकिन ये वो चिक्कन चिक्कन खूब डाल ले। हाँ, तो वो चिक्कन का। अम्मा, तू बना लहा हो, तू बताओ, डलवाई के चली आइलू वैसे? काहे का हम डलवाई चली आए? हाँ, तो का करी एके हम? हाँ? तो जोनहरिया पिसोइबू ना? अरे, घरघंटिया ना, इधर पीस लाए 2 किलो। घरघंटिया का करी? घरघंटिया इतना देखा तू बिल, इतना चौक चौक बिल आवत है, 15,000 रुपया महीना आदमी कमात है, हमारा चल जात है बिल में पड़ाए है। आखिर चक्किया देबू तब तो 5 रुपया 1 किलो पीछे लेत है। 5 किलो पिसाए ला जानू। अब बता, बहुत बेला हो गल, मोरे भूख लगत है, एकदम करोवत अब पेट में। भूख लगल ना? हाँ। तो जा उहे चूल्ही मुरी नहीं काढ़ सिया। का? अरे मतलब जोन्हरी के रोटी ना, गोहूँ के लिट्टी बना ला। अब से, अब देखा तो हवा चलत है, कब हम का करब? तो हम खाए भाई, जैसे तू वैसे हम है। हाँ, अच्छा, ई चूल्हा हम जाई लेके? हाँ, हाँ, ले चला। हाँ, चूल्हा लेके चली ना? हाँ, चला, आग पानी बारा और ले चल जा फट से। चला, चला ले। हाँ, हो। चली ना? हाँ, हाँ, धरा, हाँ, लेकिन चला। दिलजनिया बड़की माई। अरे हे, हे, ई हमार चूल्हवा कहाँ से ले जाओ? ई हमारे चूल्हा हव, अरे राम। अरे राम, ई हमारे हाथे का माटी हम माई लोग। झूठा पगला इनका। ई कहाँ से हमार चूल्हवा आई है? देले रहे नावे के। के का दे रहू? ए, का के का दे रहू माई? दिलजनिया बड़की माई, बड़की सास तो डरले से हुआ जाती लिट्टी बनावे। अरे करे है, हट जाइए बस सब बतिया। ये हमार चूल्हवा ननिया तै उठा लिया, कहा था हम माटी दे रहे। तो हाँ तो कहले दीदी, हम दे दा चूल्हवा, तो कहलू हमार चूल्हा ना, हाँ? हाँ। हाँ? तू चोरी करके लेके बताऊ? भतार के माई तू गाँव चोराइ लिया वही बदे। कहा तू तो कहलू दक्षिण वाले पूर्व वाले खेतवा में से एक ठो माटी ले लिए। राम, एकरे लजमोहनी का लाज ना आया। ओ बड़की माई, जब एक ठो माटी ले ला, चूल डाल दे, तो काहे भाग? अरे रानी मोरे दुल्हन, तू समझत ना हो। हम सास पतोह करेजा के बले बहिनी, थोरका पतोहिया हमार नैहरे से पियर की माटी लियाई रहे, थोरका हम खेतन से मिले के सान के नाए, ये सबत गई रही मांगे। तोहर चोर चोर नाई छूटी ना। अरे, ई हमें काहे न हमरे ढोवा में हमरे उ तनको खुरुच लगला त करिया पियर हो जाला। हाँ। आ तू मटिया दे दे, तू जो अच्छा, आपन माटी। अरे, तई माटी दे रे सबतिया, ई गई रही मांगे, हम कहे हमरा चूल्हा ना आवे, गई झट से चोराइ लिया तब से लज मोहनी। अरे सबतिया, हम तोके माटी देले रही ना, ना बता। हाँ, बड़की माई, का जर का झूठ बोलत हूँ। अरे, दुल्हन चुप रह तू, ई हट जाइए, खुद गई एक चूर माटी ना दे रही। एक चूर माटी, ओकरे खुदे वैसे लोग ना, एक तो लिहा चूल्हा ना। अरे, अम्मा की माई, चिंतू का है ना, अपन चूल्हा ना छीन सकत हो, ये हट। हाथे का चूल्हा। लिखल है तोरे बूढ़ा खाते का, बतिया लिखल है, बतिया बथू। कैसे चोरी ही सीना चोरी? हाँ, ये झगड़ा माटी दे लानी है। ए अम्मा। हाँ, लेके चल, लेके चल, लेके चल। ए, छोड़, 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 हट जाइए। ले तो उसको बाहर आ जाबी। सब ए, ए अम्मा, चल, चल, हाँ, लेके चल, लेके चल। आओ, जे सब देखा, जे कटवाई फेंकवा दे, बोरम भरवाई के माई। तू हो तो मन का तो मुरे को ही पीछवा झोंक दे, मर जा, उड़ा जा, समझलू? मंगले रे चूल्हा ना देले। मंगले चूल्हा रे चोट्टी का तो, अब तू हम बना खिया दे, खाबू तू? अब आग भौरा चला देबे। थुम्मा के नहीं मुँह लेके आइने।